गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, राशन लइके आइब कार्ड बनौली बीपीएल, राशन लइके आइब कार्ड बनौली बीपीएल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल। अरे कुछ तो लाज शरम किहा कर मझिलकी, दुआरिया खड़ी होइके रील बनावत है, चार मनई देखत हैं कि नाहीं देखत हैं? अम्मा, रील नाहीं बनवत है। नाहीं, हम नाहीं देखत है, तू का करत है? देखत है, छोटकी के संगे रहत रहत ओकर देखा देखी तहूँ बिगड़ जात है। नाहीं अम्मा, अइसन कउनो बात ना है, हम केहू के देखी देखा नाहीं बिगड़ी है। अच्छा, उ कुल छोड़, पहिले ई बताओ, गेहुआ कटी ओटी कि नाहीं? गेहुआ काहे ना कटी अम्मा? तो कब कटी गेहुआ? जब दुनिया के मनई काट के भितराए लेइहैं तब हमरे लोग के कटी। हम अकेले गेहुआ काटिब? घरा में तो और दुइ जनी हैं, उनसे काहे ना कहतिउ? तोका अकेले गेहुआ काटे के नाहीं कहत हई, सबई के कहत हई। कहाँ केहू से कहिउ अम्मा, तू तो खाली हमही से कहत हइउ। यहाँ पे तू हइउ, तू ही से ना कहब। कहाँ गए बड़की? पता नहीं अम्मा, जिज्जी कहाँ हैं। अब जाके तू ही देखो कहाँ हैं। जाके देखो, वहू कहीं रील बनावत होइहैं। जब केहू के चिंतवे ना बा तो हमही काहे इतना चिंता बा? देखो अम्मा, हम बताइ देत हई, जितना हमसे हो सकी उतना हम करिब। ई हम नाहीं कहत हई मझिलकी, हम ई कहत हई तीन तीन ठी पतोह है हमरे, तीनों जनी मिलजुल के गेहुआ काट लो, कै दिन लागी? इहे बतिया जौन तू हमसे कहत हऊ अम्मा, इहे बतिया जाके जिज्जी से कह देउ, छोटकियो से कह देउ। कहाँ गए बड़की, तनी ओका बुलाओ तो। जिज्जी, ए जिज्जी, अरे सुनबू, अम्मा तुहे बुलावत हैं, तनी आओ। का कहत है मझिलकी? जिज्जी, हम कुछ नाहीं कहत हई, जौन कहत हई अम्मा कहत हई। का कहत है अम्मा? कहत हई तोहरे लोग के कुछ चिंता उंता बा कि नाहीं? देखत हई मझिलकी यहाँ रील बनावत बा, आ तू का करत है, हमें कुछ पता ही नाहीं बा। गेहुआ कटी वटी कि नाहीं? अच्छा, यही मारे बोलायु है, तबे तो हम सोचे का करे बोलावत है, काहे ना गेहुआ कटी? सब केहू मिलके गेहुआ कटवाए लो, और यार तनी छोटकी से कह दे, उहो आके गेहुआ कटवाए ले। अम्मा, पता नाहीं छोटकी गेहुआ काटे जइबो करी कि नाहीं जाई। अबहिन तू छोटकी से कही हइये ना, अगवे जान गई छोटकी जाई कि नाहीं जाई। केतना मेल है हमरे तीनों पतोहियन में, बिना बताए सब सबके मन के हाल जान जात है, के जाई के नाहीं जाई, के खाई के नाहीं खाई। पतोह हो तो हमरे पतोह जैसन, बिना कहे सब बतिया लोग जान जाती। जाके पहिले पूछ के आओ, केतना दूर बा हमरे लोग के खेतवा, बगलिए तो बा, सबके मिलके कटवाए ना सकती हूँ? तनी मझिलकी छोटकी से पूछ के आओ तो। तुहे कहिन है, तू जाके पूछ के आओ। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दीना घरवा में एसी राजा जी। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दीना घरवा में एसी राजा जी। तू तो सूत जाला मार के देसी पौआ राजा जी, लगवाए दीना घरवा में एसी राजा जी। तू तो सूत जाला मार के देसी पौआ राजा जी, लगवाए दीना घरवा में एसी राजा जी। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दीना घरवा में एसी राजा जी, लगवाए दीना घरवा में एसी राजा जी। यहाँ का करत है छोटकी बैठ के? जिज्जी, दाल बीनत है। उ तो हमहू देखत है ते दाल बीनत है। जब देखत है तब काहे के पूछत है? अम्मा कहिन है पूछे के, तब आए है पूछे। ई कुल छोड़, चल गेहूं काटे के बा। केतना गर्मी पड़त बा, देखत ना है? नैहरे में तो कहियो हम गेहूं कटबे ना किए, तो यहाँ का गेहूं काटे जाइब? हाँ? नैहर के तुलना ससुरारी से करत है, चाहे नैहरवा में किहे रहो, चाहे ना किहे रहो, ससुरारिया में तो करही के पड़ी। जल्दी चल गेहुआ काटे, अम्मा केतनी बिगड़ी है तोका पता बा? जाए दुनो जनी काटत जाओ ना, हम तो नाहीं जाइब। ऐसे ना जाइबे, अपने मन के हो जाता है, जात है यही लगे अम्मा से कहिब। अम्मा हो, उ तो मना करत बा गेहुआ काटे से। का कहत बा छोटकी? कहत बा गर्मी बहुत पड़त बा, यही से उ गेहुआ काटे नाहीं जाई। वैसे बतिया कउनो गलत नाहीं कहत बा, सहिए कहत बा। तोहरे तो मने वाली होई गए, उ नाहीं जाई तो तुहू नाहीं जाइबू, बस खाली पटीदरिया में चूर रहो। का हम पटीदारी करत हई? छोटकिए तो कहत बा कि नैहरवा में कहियो गेहूं कटबे ना की, का ससुररिया में गेहूं काटिब? अम्मा, का छोटकी के नैहरवा वाले जनतीन ना कि हम लोग के खेती बाड़ी बा? के कहत है ना जनतीन? बियाहवा के पहिले पूछे ना रहेन कि तोरे कै बीघा खेती बा? बताए गए 4 बीघा खेती बा। पहिले पूछ लीन कै बीघा खेती बा, जब बताए दिए कै बीघा खेती बा, वही लागे रिश्ते पक्का होइ गए। वही लोग पूछ के गलती कर दिन ना, ना पूछे होतीन तो आज उनके बिटिया के गेहुआ ना काटे के होते। वे लोग पूछे चाहे ना पूछे, उनके बिटिया नैहरवा में चाहे गेहुआ काटे बा चाहे ना काटे बा, लेकिन ससुररिया में तो ओका काटही के पड़ी और सबके काटे के पड़ी। ई कुल कहब नाहीं चली कि ऊ नाहीं काटत बा तो हमहू नाहीं काटी। पटीदारी एकदम नाहीं होए चाहिए घर में। एक बात कान खोल के दुनो जनी सुन लेत जाओ और जाके छोटकियो से कह देओ, बिना कान पूछ हिलाए जइया खेतवा में के गेहुआ कट जाए चाहिए। कउनो दूसरे के यहाँ नाहीं पठवत है गेहूं काटे, अपने खेते में पठवत है गेहूं काटे। शर्म कौन चीज के बा? तब चलो जिज्जी गेहुआ काटे। तै तब तक चल के अपने हिस्सा के गेहुआ काट, हम छोटकी के लिया के आवत हई। ए छोटकी, छोटकी, बिना कान पूछ हिलाए चल के गेहुआ काट ना। का कहियो जिज्जी? हम नाहीं कहत हई, तनी तू ही बताओ जीजी, इतना चिर्री अस घाम होत बा, एहमे तोहार गेहुआ काटे के मन करी? नाही छोटकी, ई घमवा देख के तो हमार एकदम मना नाय करत बा गेहुआ काटे के। का करी छोटकी, इनकारो तो नाय कह सकित। अम्मा कहत हन गेहुआ काटे के तो कटही पड़ी, एहमे मझिलकी अगवे कूद के चली गई काटे। अब मझिलकी गए बा काटे तो हमहू लोग के काटे के पड़ी, मझिलकी ना गए होता तो हमहू लोग ना जाई। जीजी, का तू खाली मुँहे तेज है, दिमगवा तेज ना है? अरे तो गेहुआ काटे में का अपन दिमगवा लगाइब हम? केहू के घर में झगड़ा लगावे के होते तो अपन दिमगवा लगाए सकत रहे, अब गेहुआ काटे के लिए का दिमगवा लगाई? जीजी, तब एक काम करो, जैसे हम कहत हई वैसे करो, तू आराम में रहिबू, हमहू आराम में रहिबू। देख छोटकी, बीमारी के बहाना बना के नैहरवा जाए के लिए ना कहे। तूहू भल वैसे ही बाटिउ जीजी, नैहरवा जाए के कहत बा? तब का करे कहत है? जीजी, टेंटवा वाले के नंबरवा बा ना तोरे लगा, जौन बियाह में टेंटवा लगाए रहा? हाँ, बा तो ओकर नंबरवा। काहे, का होई? खेतवा में टेंटवा लगवाओ, ओही के नीचे बैठ के हम लोग गेहुआ काटे के होई, तब घाम नाय लगी। ई तो तै बहुत बढ़िया बात बताए, टेंट लगवाए के, ऐसे गेहुओ कट जाई, घमो नाय लगी। हेलो, के रमेश भैया, पहचाने हो हमें? नाही तो, के बोलत है? अरे जेकरे छोटके देवरवा के बियाहवा में तू टेंटवा लगवाए रहे, वही से बोलत है। अच्छा अच्छा, पहचान गए, का कहत है? कहत है रमेश भैया, तनी हमरे खेतवा में आके टेंट लगा दो तो। पैसवा, पैसवा के देई? अरे तू पैसवा काहे चिंता करत हो? पैसवा हमार सास देंगे, जितना जल्दी हो जाए आके टेंटवा लगाई जाओ। अच्छा हम फोनवा रखत है, नमस्ते भैया, जल्दी आयो। अब गेहुआ काटे में मजा आई। यहाँ तो केहू देखाते ना बा। कहाँ रह गई जीजी, कहाँ रह गई छोटकी? वे लोग यहीं आवा करें, हम तो अपने हिस्सा गेहुआ काट के धइ दिए ही, अब आके काटा करिए। जानत है छोटकी, टेंटवा वाला आवत बा टेंटवा लगावे। कितनी देर में आई जीजी टेंटवा वाला? बस पहुँचे ही वाला होई। तू लोग अबहिन यही बाटू जीजी, का करत रहू घरा में? हम तो अपने हिस्सा गेहुआ काट के चली आए। अरे जात है, जात है, तै अपने हिस्सा गेहुआ काट लिए ना। वैसे हम लोग बहुत मेहनती है, घाम बयार से ना डराई। इतनो घाम बयार रही ना, हम लोग वही में गेहुआ काटिब। तोरी नाई ना कि अगवे कूदो चली गई गेहुआ काटे। आओ चल छोटकी, हम लोग गेहुआ काट आई। देखो भौजी, टेंटवा ठीक लगावत है तो? हाँ, हाँ, एकदम ठीक बा। तनको घाम जहिया ना लागे चाही। टेंटवा तो लगाए देते भौजी, पैसवा के देई? अरे पैसवा, पैसवा काहे रट लगाए है? कहे रहे ना पैसवा हमार सास देंगे, कमवा खतम होते तुम्हें पैसा मिल जाई। कैसन लाग जीजी हमार बुद्धिया? जैसे तै अजब के बाटे वैसे गजब के तोर बुद्धियो बा। हम तो यही के नीचवा खटिवा बिछाए ले, बस सोए सोए गेहुआ काटिब। घरा जइबे नाय करीब हम, कितना मजा आवत बा। चाची, ए चाची, ए चाची, यही खरवसवा में तोहरे केकर बियाह पड़ा बा? बियाह? अरे अब कैसन बियाह? तीन ठो बेटवा रहे, तीनों के बियाह कइ दिए, छुट्टी पाए गए, अब तो केहू बियाह हुआ नाय बा। तब चाची का करे के खेतवा में टेंट लगवाए हो? एकरे खेतवा में? तू तो वैसन अनजान बना, तू जैसे लागत बा तुहे कुछ पता नाय बा। तोहरे खेतवा में और केकरे खेतवा में? हाँ? तनी चल के देखी तो, केकरे इतनी बड़ी हिम्मत पड़ी बा कि हमरे खेतवा में टेंट लगवाए बाटिन। हाँ? जीजी हो, ई खेतवा में कैसन टेंट वेंट लाग बा? लाग ना बा, लगवाए है, ताकि यही के नीचे बैठ के गेहुआ काट सकी। इसे गेहुओ कटाई हो जाई, घमो ना लागी। वाह जीजी, कैसन तू व्यवस्था की बा? हम काटे घामे बयारी, आ तोहरे लोग अपने लिए टेंट लगवाए लिहू। तबे तो हम सोचे कि एक साथे गेहुआ काहे ना काटे आयु। हाँ? का रे मझिलकी, ई हमरे खेतवा में कैसन टेंट वेंट लाग बा? अम्मा, जीजी से पूछो, यही लगवाए हैं। का रे बड़की, ई काव देखत हई हम, कैसन हमरे खेतवा में टेंट वेंट लाग बा? अम्मा, गेहुआ काटे के लिए टेंटवा लगवाए है, हम ना लगवाए है, छोटकी लगवाए बा। का रे छोटकी, खेते में केहू टेंट लगवाए के गेहूं काटत है? का अपने नैहरवा में से टेंट लगवाए के गेहूं काटत रहे है? अम्मा, अपने नैहरवा तो कहियो हम गेहूं कटबे ना किए रहे। अब तू अचानके गेहूं काटे के कहबू तो कुछ जुगाड़ तो करही के पड़ी। औरो केहू टेंट लगवाए के गेहूं काटत बा? दुनिया से निराली है उ कि टेंट लगाए के गेहूं कटबू? टेंटवा वाले के पैसवा के देई? अम्मा हो, तू देबू और के देई? टेंटवा के निचवा मान लो छा बा, यहाँ गेहुआ काट लेबू, और टेंटवा के वहरियन जब जाइबू घमवा में, तब कैसे गेहुआ कटबू? जहाँ जहाँ गेहुआ काटे जाए, वहाँ वहाँ टेंटवा उखाड़ के ले जाके लगाई देब। अब यह देख ले अम्मा, हम अपने हिस्सा के गेहूं काटे घामे बयारी, और जीजी और छोटकी अपने लिए टेंट लगवाई दीन। जितना पैसा टेंटवा वाले के देबू, उतना पैसा मनई मजूर लगा के गेहुआ कटवा लेती हूँ। अरे हम नाही लगवाए हैं। पैसवा तो तू ही देबू। हाँ?